दीदी? आइ गए घरे। आ गइली? हाँ। देखा दीदी, तोहार घर बहुत निक लागत बा हो। हाँ, घर निक हम लागत बा। तोहरे ना, हमरो अब बा, हमहू के रहे बा। हाँ, रुका। बैठा। का करूँ अम्मा? ए पे बैठी? हाँ, ये बैठा। बैठ जाते। अरे बाप। अभी मुँह तोपे रहा। हाँ। हाँ। तोपे रही। तू बैठा। अब एक छोटका जन पगला देवरवा बा, जन बार हमार चपर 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 लंचुसवा खा रहा। देवरवा भाई ना, पगला पगला बनावे लागू, पगला वजिन बनावा। ना बनावे? नहीं, ससुरे में हऊ ना, सहूर से रह जात है। हाँ, ससुरे में हऊ, सहूर से रह जात है, और केहू के तेरे जिन करू। काऊ नाम है उनकर? घमसाम। हाँ, घमसाम पगलू। घनश्याम भैया कहू। अच्छा, घनश्याम भैया। हाँ, घनश्याम भैया कहू। नहीं तो बाबू कह बुलाओ, हे बाबू, यहाँ आवा। तब उनके बुलाई दे तू तनकी। तू ही बुलावा बे कह के। ए पगलू! बाबू तू तो बेइज्जती कराई दे, मुँह तोपे रहा। भैया कहा करा, बाबू कहा करा। पगलू भैया, फिर बाबू। वैसे बुलावत है। हाँ? अरे बाबू कह बुलावा। ए बाबू, छोटका बाबू। इधर आवा, इधर। ए घनश्याम भैया। अरे रमवा, बाबू ना कह सकतू? अच्छा, बाबू। हाँ, का हो? अरे, ई बड़ी नीक है ना, ई बड़ी नीक। अरे, ई ना हमरे जियवा में लमचू। तू सहूर से बोला, का हो? हाँ, भौजी ना कह सकत है? सुभान अल्लाह। हाँ, कसम, एकदम बहुत खूबसूरत है वो। हाँ, सच्ची में? एकदम। लक्ष्मी के लिपस्टिक लगाईला। लक्ष्मी के। और लक्ष्मी के ओरिजिनल कंपनी। Original company. हाँ, देखा तो हथवा उथवा। ई ओरिजिनल कंपनी के होला? हाँ? के होला? Original company. आज तो आज बता। ओरिजिनल कंपनी, हमरे भतार नाम विनोद खन्ना। अच्छा, वो तो, अच्छा, हाँ। तब? खन्ना नाम है। हथवा तो बन्ना गोर गोर बा हो। हाँ, अरे, देखा। ऐसे छुई जात केउ मेरा के? ये पागल है, भौजी है ना, आप चाहे छुई, चाहे हाँ, तो पगली। भौजी है, का से? हाँ। हमरा जीजा बताई, तोहरे भी रहाई। पगली के लिया का हो? अब तू ही पागल हो का? हाँ? जीजा ना लागत है तोहार। तोहार देवर है। देवर है। देवर है? तो देवर नहीं है। अरे, दोनों मिला फंसी है, का हो नहीं से? ए, एक बात बताओ, हाँ? ये कोई बीड़ी उड़ी पिएला कि ना? और? बीड़ी पिएला कोई? बीड़ी? अरे, लेकिन बीड़ी मांगत रे। जैसे हमरे घर है ना, हमर माई पियत रहे। अरे राम, हाँ। के बीड़ी पियत है? बीड़ी चुरा देबू तू तो, ज्यादा सुनवा दे। माई बीड़ी पियत है? हमार माई बीड़ी पियत रहे, हाँ। हम धरा धरा देत रहे, हाँ। तो वही के याद आ गई है ना अरे हमें। बाबू है। हम बताए जी माई साहब। नहीं, नहीं। अब बीड़ी उड़ी जिन माँ पगली है, वही लागे छुड़वाई दी। बीड़ी मांगत ना है, पूछत है, तब तो ना पूछत। पीती रे। नहीं, हम ना पी। पहले मुँह सुंघा। हाँ, बक का? पागल का। ये ले, हमें लागत पियत है। अरे माई रे, माँ कसम, महकत गई तेरे। हम जात हैं ना। कहाँ? तू जा, हम जाते सुत्ता है। अरे, बीड़ी पिएंगे। नहीं, बीड़ी पियत है, तू पागल हो का? ये नहीं है। अच्छा, सुत देखा, तनकी सुत गया जा। हमें सोवे दा, हम रतिया भर जाग रहले। आ, यहाँ वाली तो का? नहीं। जा, हमरे विनोद खन्ना के बैठ जा। हमार मुँह अच्छे देखिए ना, अच्छे देखिए ना। हाँ। जा, बैठ जा। हमें ना देखाइबू। बड़ी निक है ये। मना के देखाइबू? और का? हमार हक ना ये का? पागलन का? जा दे, जा दे, तनी सुता जाओ। का रतिया भर बना कर। चल, ये जइने सो का? अरे मैया रे मैया, हालत खराब कर देने सनन मिला। जब से कितना नौटंकी करे के पड़ेला। अब पता नहीं कहाँ बीड़ी उड़ी रखल, तनी मन कहा तो पी लेही। बतावा, जिंदगी भर के हे भगवान, कहाँ इतना मन कहा तो बीड़ी पिए के, का बताई यार। हम ना जब दुई में पढ़त रही तबे हमार सखी पिए सिखाए रही। अपने बाऊ के चोरा चोरा पियत रही। यो बा जुट्टी फुट्टी। चला काम चली। जब तक हम बीड़ी ना पी ना, हमार दिमाग काम ना करत, हमार भेजा का अक्ल ना खुले। आज मार ले धुकनी, ओकरे बाद दिमाग खुली, तो पगला, पगला जैसे कहत रहे, ओके बताए बस। ओहो। जा, त बुढ़ऊ जुठार के रख लेना, औते न बा, लगा तो सुरतिया मार ले ले। ई का, ई तो ससुरी के बीड़ी बनी, बीड़ी मारत बाटे, धका धक। भौजी। तब हम कही त हमार बिड़िया कैसे खतम होइ जात है? हाँ? चला तो बताई तुमका हम। जल्दी जल्दी पी लेई, जल्दी जल्दी पी लेई, तबे कौनो आ जाए, का करिए? गाओ। ये का रे? अरे हे! अरे मोरी माई, माई, पकड़े तो कितना है, क्या है? अरे, ई का करता है? हमारा दिन बेइज्जती कराई थी ना, हम जाके तो छूट गयो। आई ना, गलगलाई ऊपर। मार नहीं जाना। ई बतावा। ए, रानी। हमार बीड़ी तू काहे पिए रहा? आप चोरा चोरा पिए थे, हम तो चोरा चोरा पिए थे। हाँ, वो तो बेइज्जती कर लो, रानी, तू तो हुआ। ये हमार बीड़ी पी के ना हम अपने ससुरे से भर के लेके आ रहे, नैहरे से, नैहरे से। अरे। एक डब्बा भर के लेके आ रहे। तोरे चलता ना, हम चार लाख चार गाड़ी हमार तो लागत है ना, जानू ना। एकर पूरा खानदान नशेड़ी हो। अरे। ये नशेड़ी है। जैसे तोहार मन करेला बीड़ी पिए के, हाँ। वैसे हमरो मन अरे करेला। हाँ, तब ऐसे दारू अरे, पी क्या होत बाटे? बीड़ी जी पीऊ, तो पिए लागू होई के, तो ना चल पाई। सॉरी दीदी, आज के बाद ना पिए बीड़ी। अपन कैसे भैया झेलत है लेकिन अरे, इन्ने के झेले। हमें बहुत मिले झेल अब ना पीऊ, अब पीऊ, अब मेहरारू पीऊ। है कुछ इतना। हमरे दुल्हा से मत कहू। हम ना बताई, लेकिन हमरे विनोद खन्ना से कोई मत कही। हम बताए दे। बताई? हाँ। वैसे चोरा के पिया, वैसे चोरा के पिया। अरे लतिवाई भाई, लतिवा ना। अरे रमवा। बाबा कटवा दे। बता दे भाई। छोड़ दे। ठीक है। गलती मांगा, अपन हाथ जोड़ के गलती मांगा, पहले माफी मांगा देवर से। बीड़ी ढकेला इनसे के माफी मांगी? बीड़ी ढकेला संजय है। अरे कसम, मैं घर निकाल जाऊं, मेरी जान। निकल जाइबू? और का निकाल, तू का निकाल, मोने निकाल। हमको इस घर में नहीं रहना है, जहाँ बीड़ी पीने को नहीं मिला, खाना खाने को नहीं मिलेगा, और दारू, गांजा, मैं यहाँ नहीं रहूंगी, मैं अपने मायके जा रही हूँ। मायके जा, तेल ले। मायके जाइए, मारे में जो थकले, दा बेहतर हो जाइए ना। हम जाएंगे, आपका बीड़ी एक पी लेंगे तो कमर उखड़े लगा तो अरे, ये तो बंदा बीड़ी पिए बस इंग्लिश नाटक बरे। अब ये जो दिमाग मेरा खुल गया है, दिमाग खुल गया है। दिमाग खुल गयो तोर? हाँ। हमारा दिमाग खट गयो। जा। भौजी हो, भौजी ना रहा, नहीं तो मारो। अबे मैं जा रही हूँ।